ई का कल्लू यार, ये तो मोटकी बड़की अम्मा हैं, ये इनके ड्यूटी कहाँ से लाग गए पढ़ाई करे के? पता नहीं सारे, हमहू तो तोरे लगा ही, हमहू का कैसे जानब कि पढ़ाई उनका कैसे लाग है ये महान। ए कजली, ई तो मोटकी बड़की अम्मा हुआ, इनके कहाँ से पढ़ाई ड्यूटी लाग गई? ते कैसे ही लाग गई ड्यूटी? अरे तो हमें लोग के बहुत मारी। हाँ रे चिंकी, अब का होई? ये तो मोटकी बड़की अम्मा हुआ, तो हमरे लोग के बहुत मरिहैं। हम कहे थे ना सारे कि चल यहाँ से निकल चला जा बहाना मार के, हाँ, नहीं तो अगर कहूँ कुछ पूछी ना और नहीं बता पेबो तो बहुत मारी। चल यहाँ से कोनो बहाना मार के निकल लिया जा हमरे लोग। तो सरऊ नहीं के कोनो बहाना वाना सोचो कि बस खाली कहते हो? कह देबे कि तोर पेट झरत है और अबहिन लाग है और नहीं जाबे तो हो जाई ही। नहीं सारे नहीं, तोर पेट झरे, हमार काहे झरे? हमार पेट तो नहीं झरत है, हम आपन बेइज्जती नहीं कराए, जाने रहो। तो बता सारे का कही जाए, हैं? बता, बता तो कौन बहाना मारे जाए? एक बात बताई छोटुआ, कह दिया जाए कि बनवारी काका बीमार हैं और उनका पेट झरत है और उनका केहू है नहीं करे वाला, यही नाते हमरे लोग के जाए के पड़ी, ठीक बा? अरे सारे पकड़ ना जावा जा, नहीं तो कहूँ पकड़ गयो ना तो ये जाने रहो कि मोटकी कचर डारी हमरे लोग के, ये जाने रहो। ए, तोरे लोग का फुसुर फुसुर करता है? का? यहाँ आ, यहाँ आ, बताओ पहले, यहाँ आ। कुछ नहीं बड़की अम्मा, कुछ नहीं, वैसे वो कहत रहा, वो का कहत रहा है? का कहत रहा है? हाँ? दहिजरे पूत लोग, तोहरे लोग घरों ना सही से रहे दियो गाँव गढ़ी में, अइहूँ स्कूलवा में आओ तो अइहूँ शुरू हो जात हो। एक एक जने के उल्टा टांग देबे, जाने रहो दहिजरे पूत नहीं के। ते बहुत ज्यादा चिल्लात है, यहाँ आ, ते कलुआ, कलुआ ते यहाँ आ, सुखे बेटवा, चले इधर आ, यहाँ आ, तोर दहिजरे पूत तोहर निकाली कुल करनी। लेके आओ कापी, देखा, देखा का लिखे है, लेके आओ। हम यही खाली नहीं बोलत रहे बड़की अम्मा, एहो छोटुओ बोलत रहा सार, एहो ये बोलवाई समय पहले, हम कुछ नहीं बोलत रहे, ये बोले रहा। दहिजरू पूत, तुम्हें बुलाए थे, तू आओ पहले, उन्हों कब बुलाए थे, पहले तू अइबो। छोटुआ सारे तोरे नाते हम फंस गए। जल्दी, जल्दी, जल्दी आओ। ए कजली, अब तो मजा आई, कलुआ मार जाई। चिंकिया, आज मजा आई जाई, बहुत हीरो बन के चल रहा है। सीकड़ उकड़ टांगे रहा है लोहा का, और जूता उता पहन के आवत रहा है। आज मजा आई, आज टूट गई है ना, आज मजा आई। देखो बड़की माँ, वो कजली काव कहत ही हमें, काव कहत ही देखो। हाँ, हाँ, सुने हैं हमू। ए, उठ रे, ए, उठ। ललकी के बिटिया, झोटा वोटा खोल के आवत ही हो, पढ़े स्कूले में, हाँ? झोटा वोटा खोल के आवत ही हो। बान उन नहीं पावत हो, तहार मदरिया का करेली, हाँ? खाली बस झगड़ा करे कह दियो, वह बस सुझल है। ए, झोटा वोटा नहीं बांध के आ पावत ही हो। मार, एक दिन कैंची उठाई लेबो, काट धरब झोटा तहार, जाने रहो। नहीं, जहाँ बैठी हो, वहीं बैठी रहो। हाँ, अब ते ला अपन कापी दे, देखाओ हमें का लिखे है। ले जे बड़की अम्मा। मैम, ते का लिखे है, का हम समझे में नहीं आवत है, कौन अक्षर हुए? हैं? ई का गिनती लिखे है? गिनती कोई में लिखे है? 1, 2, 3, 4, 10, 12, 14, 18, 24, 25, 30, 32, 32 के बाद तोर 100 आई गए लगे में। हैं? ये कौन मेर तो लिखे है? ये छोटा कहाँ से, इसका लिखे है? हैं? ये छोटा, बड़ा, छोटी, बड़ी, ये छोटा, ओ, बड़ा, ओ, अंग, आहा। ये लगे में आहा, अंग आई गए तो, हैं? और फिर का, खा, गा, अंगा, घा कहाँ गए? तोरे घर है? तो हाँ, दहिजरे पूत, तू रुको, तू रुको ही लगे। तो हाँ, रुको, बताए थे तुम्हें। ते ही आज मुर्गा बन, ते मुर्गा बन, आज मुर्गा बन ते। और मुर्गा बने के बाद तुम्हें मारब। पहले तू मुर्गा बनो, तुम्हें मुर्गा आज बनाए के तब मैं कूटब। छोड़ दो ना बड़की अम्मा, छोड़ दो। तू रोवत हो, दहिजरे पूत, हमरे सामने तू रोवत हो। गाँव में तो खूब मटकी मटकी चिढ़ाए भागत हो, आए? ए, रोवत हो। रोना ना नहीं, बस, कचरा। चल मुर्गा बन पहले, मुर्गा बन, नहीं तो बह जानत हो। और तुम भिड़ी, मुर्गा बन। बनी तई, बनी तई। सरऊ तोरे ही नाते हम कहे ना, तुम्हें छोड़ब नहीं, तू निकलो बाहर वहाँ। बन, बन, हाली से बन, बन। तुम्हें दहिजरे पूत, तुम्हें हंसी सूझा है, तू खड़ा हो, खड़ा हो वहीं। बेंच पे। आज दिन भर तू बेंच पे खड़ा रहो, बहुत हंसत हो, खड़ा रहो। और तनिको उतरे हो तो ही मारो एक गोड़वे पे ना, गोड़वा टूट जाई। कहाँ तू खड़ा हो, अभी नहीं खड़ा हो तू, खड़ा हो, खड़ा हो तेरे से। नहीं क्या तोहरे लोग के बहुत हंसी सूझा रहत है हमेशा। हाँ, ऐसे खड़ा रहो और फिर ओकरे बाद कान पकड़, कान पकड़ तेरे में, बहुत हंसत हो। ठीक बा, हम जाइत है बिन, जाइत हम बड़े सर जी से मिले। और तोहरे लोग तनको भर हिलो, तनको भर हिलो, तो जाने रहो। वही लइ जाबे ग्राउंडवा में और 50 चक्कर दौड़ाए सबके। और तू ललकक बिटिया, आपन झोटा अब बांध लिहो, नहीं तो जाने रहो, लइके आई तो आ सकै छे, तो नहीं बांधा रही ना, तो काट डालब, जाने रहो। हेलो दोस्तों, कैसा लगा आपको ये वीडियो? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करना मत भूलना। हाँ, और देखते रहिए विशाल कार्टून चैनल। ए, देखिए पूछ लो, तोहरो लोग बोलो, बोल, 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 का करे के बोल, एक एक जने एक एक ठो बोलो। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर भी करें। और हाँ, कलुआ के बात मान लो, सब्सक्राइब करे बिना मत जाओ, ठीक है? Bye bye.